जरा देबै गोरी। का की चीज है? पैसा देखात ना तुमका? ए भैया, साइकिल दे, चलाउत ही। काहे दे दी? ई नंबर न लेबे? कौन नंबर? लड़किया के। अच्छा, फिर ले जा। नहाए यहाँ? हाँ, नहाए है। कौन साबुन से नहा, नहा? रिन साबुन से नहाए भैया। अच्छा, फिर जा, 5 मिनट, चला आया। 5 मिनट ना भैया, आधा घंटा में आवत है। लड़की के नंबर वंबर लेबे। आधा घंटा तो, 10 मिनट लौट के ला आया। ठीक है भैया। हे साइकिल बा। 10 मिनट के आधा घंटा में आवत है। ये चूड़ी ला मार दो, नके भरदा हो जाए। तोरे नंबर के चक्कर में लेट भा, ठीक है? लेट भा, बता। लौंडियाबाज। लौंडियाबाज। मारा भी खोलिया। का मार देबे, का मार देबे, हैं? हट, हट। हट, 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 हट। अरे लौंडियाबाज। यार, यार, तू तो ओकरे में साइकिल पाछे पड़ गया। यार, थोड़ा चलावे दा। हम साइकिल चलावे दे। ता बिता कसम यहाँ है। अच्छा, ले, ले, ले जा। एक तो बहुत बड़ा तेजा वाली गली चलाए लगलो क्या? हम कौन भाई साला? हड्डियाँ टूट गया। गेहूं टूट जाता, हड्डी टूट जाए। लंबू भाई होश में बोला। वाह, वाह, वाह। गेहूं टूट रहा, कहा था लंबू भाई होश में बोले। भाग। हाँ, ठीक बा, साइकिल लेके जात हई। साइकिल लेके ना जा, नहीं मारा साथ हम उठ फोड़ी ना कोड़ा इसके बाद। पहले साइकिल लेके जात हई। हाँ, जा। साइकिल अबे। अरे लंबू, खेतवा में की साइकिल आली के बाद हरियाणा देत ना है। कौन खेतवा में लग गया है? बिता मांगे तो मारा ना। ए, लंबू! लंबू भैया, नमस्ते। नमस्ते। बस साइकिल लेके जाई। काहे साइकिल ले जाई नहीं ना? भैया, साइकिल हमारा भैया घुसेड़ दे तेरे खेते होते में। साइकिल ला, हमारा गेहूं नुकसान बा, साइकिल देम ना। जेके जेके साइकिल हमका मरवा। अच्छा, लंबा आ जा फिर। हाँ, भाई कर हम। अरे भैया, धीरे से। जा, आ साइकिल के ध्यान है। ठीक बात है। आज के बाद सारे को साइकिल दे ना चाहिए, माँ बाप है। सारे बिद्दे कसम जाते, साइकिल मार ले चला जाते हैं।